अरे, कितना सबेर होइ गई बात। 9 बज गवा। और ये हबे हरामी अबे तक हमका खाना नहीं लेके आया। बतावल, हमरे इतना तेज भूख लागे। का रे, खाना लेके अउबे कि नहीं? बैठी है, 1 घंटा घुसुर जी, खाना न ले आ पाई है। का रे आलसी, वैसे तोर मुँह में बेलना डाल दे, मर जाबे। होइ गया सुबेर, उठ गया पसर के। अरे तो खानवा तो मांगा थी, खानवा ले देबू? का रे ते कैसे उठ गए? ते इतना आलसी है, तो पूरा दिन सोवत रहा थे। तो हो गया खाना? खाना चला बनावा चापा, ठीक है, ज्यादा ना बोले। तो तोका काहे खातिर ले आई? खाना का बनाए खाती? खाना बनाई इनका। हमको करो काम ना, सिर्फ खाई सोई, ठीक है? हाँ भाई, खाए सोबे, हमार ले आई जिंदगी नरक बनाई दिहा। जब से आई तब से ना देखता साड़ी ओड़ी जौन मलिच मलिच पहने, सबका देखी कितना नीक नीक, कितना नीक साड़ी में पिन उन लगावत रहे, तोहरे मारा। तोका जबरदस्ती लिया के आए हैं? और कैसे लिया के आया? हम झूठ फूट के बता के लेके चला आया। आ सब मनई देखत ही, देखत है, कटत बिनत है, कम से कम तू जाए के थ्रेसर में गेहूं लगा दे, तब 2-4 हजार कमाई लिए होते। तोहरे पसरे के अलावा तोका सुझावे नहीं करत कुछ। हमसे ई सब ना होए। तो का होए? चापे आए? और का? आज ही बेलना से तोहार मुरब्बत बनाए देब, हम जान ले हा। तोहरे महतारी लगे जाते वही तोका बताई थी, जौन ज्यादा बउराई गया तू। आ खाना ना मिले, पसर के सोई जा, फिर सोई जा। काहे ना मिले, हम निकाल के खाई लेबे। कैसे निकाल के खाई लेबे तू? काम करत की दाई केथक तो सहूर ना है, खात की दाई है सहूर तोरे। आराम से सोवा, ठीक है, जाती उनसे बतावा। आ जब तोरे आलसी चढ़िया तो तू आलसिए रह, सो, ओला उठे ना, जाती बतावा याद नहीं। ए भगवान, ऐसे मेहररुओ लाए पाप है। एक तो तोहरे बेटवा का आलसी है, तुहू आलसी नहीं का भवा? का भवा का? हमरे बेटवा के जिन बोला कुछ। नहीं तो तोका बोली बढ़िया है। चलिए अकेले अटक के मरी। 4 दिन से आ या के करबू न का करबू? आज ही बेटा से धुलाई करब तोरे, यही बेलना से बेटा धुलाई करे बकायदे। हाँ, धुलाई करे। और का करबू तू? काहे ना करी? हम कहा थी का हम मनई ना वही खेतवा चली, घर करी, बनई चपाई, जाई खेतवा मरी। तू हो जैसे तू आलसी वैसे ता बेटा ना आलसी बा। अरे आलसी का करत तो जोनो सी हो तो का करत है? 9 बजे 10 बजे पसर के सोए के उठत है। लाव रे खनवा, भाषण हुआ नौकरानी दे हैं हमका ना। तो का भा दे, देत जा हुआ बने के आई है तो दे खाने दे इन्हें दिया। छहारे छहारे इनका रोज पछोरे पछोरे कह दिया। खेते में ना करिया चली कि लो जौन काटे पीने का सब काट पीट ली। मार तू सब काट के धई डाऊ हाँ, काट के धई डाऊ। चली, जैसे हुआ वैसे तहू बटे। हाँ, रहा जा, जा, तू हमरे बेटवा गिन जा कुछ। एक तो हमार जिंदगी एकदम नरक मचा दिहे हैं इन्हन। जैसे ई काम चोरवा है, वैसे के महतरियो काम चोरी नहीं है एकदम। चली इतना खेत कैसे गोड़े का है भगवान, गोड़ डाई। जानत ही कि गोड़े के हमही ना है। चली गोड़ के सबके बने के चपाई। अकेले जीव भी आई के बाटे हमार करत करत। का बताई, इतना पूरा सब कुछ करे का है। ई का करत है, काहे पगलानी है खेतवा में फालतू कहाँ से आई है रे आज? आज कौनी कैसे सूरज निकला है? अरे जन कैसे निकल रहा रे, हम तो जात रहे वहाँ उधरे घूमे जाते, ताश खेलत, हम कहे कि काज निकल तोहरे ताश करो, मन कहा एक झापड़ मारी, ताश के अलावा तोहका कौनो के धक ना आया। जा पसर के सोवा, काहे चलावत है हियाँ? ती का करत यहाँ, यहाँ काम चोरवा आई गई मनई होई गई यहाँ, खेत गोड़त यहाँ है। नहीं तो तू जा आराम से ओलरा। जा, हमका करे खाइए करब, चली घरे करी, इहू करी, जा हियाँ से तू। गोड़ डालू पूरा खेत? गोड़ी चाही ना गोड़ी, तू जा हियाँ से बस, जा हियाँ से। जा बे गोड़, तू ना हमसे का मतलब है? हाँ, यहाँ आज हमार शकल देखे, यहाँ रोज ना आयो तुम देख।